भाई बहिन, जल्दी से पूजा पाठ करी, नवरात्र के पहला दिन हो। हाँ, अभी हमरे बुढ़िया और दखिनहिया ललकी कुलिन सोई हैं। हाँ, अभी 3 बजत है, हम जल्दी उठ के पूजा आरती कर ले दुर्गा जी के। भाई बहिन, भूखी रहब, जौने झिनकुआ पापा पेठा, अंगूर, सेब कुल लाए हैं, मजा आई खाए मजा। हाँ, यही के नाते भूखी रहब, और नहीं तो हम तो रह नाहीं पाइब। हाँ, चलिए सबका दिखावटी कई देई। हाँ, पूजा वूजा कि हाँ, हम व्रत है। और का, आज हमरे भाई बहिन बड़ा सामान आए बा। अरे, आटा वाटा कुल आए बा सिंघाड़ा के। हाँ, मूंगफली दाना आए बा, सेव संतरा कुल आए बा, पेठा वेठा झिनकुआ लाए बा अपने मेहरुआ खातिर, वही में से हमहू खाब। हाँ, दिना भर मुँह चली। और भाई बहिन जो नाई भूखी रहब, तो वह दाल और चावल उसन के मिली। हाँ, से बढ़िया चली माता जी के आरती वारती कैली भजन। ओम जय अम्बे गौरी मैया, जय श्यामा गौरी, तुमको निश दिन ध्यावत हरि ब्रह्मा शिवरी। जय अम्बे गौरी, मांगी सिंदूर विराजत, टीको मृग मद को, उज्जल से दो नैना, उज्जल से दो नैना, चंद बदन नीको, जय अम्बे गौरी। भाई बहिन, अब आरती होई गए, अब जाई जुट जाई, जुट जाई, जाई सेव का अनार, पेठा, रामदाना कुल रखा बा, जाई खाई मजे से, हाँ, मजे से खाई, हाँ। हाँ ललका जिज्जी, आज बड़के जिज्जी के घंटी 4 बजे टनटनाई गए। हाँ, और रोज कहे कि अरे, एन्हन अभिन तक सोवत ही, एन्हन अभिन तक सोवत ही ना, टर्रा मार के 9:30 बजे सोए के उठत रही हैं। हाँ हो दखिनहा, हाँ, अरे राम हो राम, 4 बजे उठ के घंटी टनटनाई दी। हाँ, आई देखा बूढ़ा के धूप चढ़े गाड़ी तब उठे। हाँ, कौनो समय हो उठे के, 10:30 बजत है, एन्ने नाई पूजा पाठ करे के, सोई है अभी तक। अम्मा, ये अम्मा, अम्मा, अभी तक तू सोवत हियो, हाँ? बड़की जिज्जी पूजा पाठ करत ही आरती, हाँ? अभी तू सोवत हियो? अरे दादा दखिनहा, राम हो राम माता जी, हाँ? एतना गहरी नींद में सोवत ही कि उठत नाई ही, हाँ? यार ये बूढ़ा एक ड्रामा हुए, हाँ? का रे, का तनन भनभनात ही, हाँ? का भनभनात ही रे? जेकरे तीन तीन पतोह आछत ते ना सोई तो दूसरे के सोई रे? दूसरे के सोई? अरे अम्मा, उठ गयू? हैं? उठ गयू? अरे आज बहुत देर तक सोई हुआ। का बात बा, बहुत देर तक सोयू? हैं? हम तो पूजा पाठ कर आयन। आज उठ गयू जल्दी तो ढिंढोरा पीटे हो भतार काटो। रोज 11-11 बजे सोए के उठत रहू, ललकी दखिनैया खाना बनाए हुआ तब उठत रहू, हैं? हम गोरू बछरू कैली तब उठत रहू, आज तू बहुत पहाड़ ढकेल लियो। अच्छा अम्मा, ई कुल छोड़ा, बतावा कि नवरत्न मा तू कै दिन के भूखी हो? 9 दिन के? ते कै दिन के है रे मोटकी? ते कै दिन के भूखी है? अरे अम्मा, हम का बताई माता जी, का बताई? अरे राम हो राम, हम तो एक दिन न रह पाई, 1 घंटा न रह पाई। हाँ, अगर हम सेव संतरा केला के लालच न रहे तो हम 1 घंटा न रह पाई। हम 9-9 दिन के व्रत कैसे रहब अम्मा, कैसे रहब? का रे मोटकी भतार काटी, ते एक दिन के नाई भूखी रह सकते, हाँ? तो हम 9 दिन के भला कैसे रहब, हाँ? ते मजा लेत है, मजा उड़ावत है। अरे अम्मा, ये भूखी रह सकत ही। अरे बड़कनू इतना समनवा जौन लाहिन। का रे दखिनहिया, ते वहाँ से का बोलत है, हाँ? का जीजी, हम डराई थे थोड़ी ना, हाँ? बड़कनू लाई लाई है समनवा। अरे अम्मा, तुहे कुछ बताई नाई, तोरे चोरी से लाई न सेव संतरा अनार पेठा, हाँ। आ तब का अम्मा, हमहू तो देखन है। हाँ, अब बड़की जिज्जी अकेले कुल अपने बस का में रखे ही, हमरे सबका नाई दिही है। काहे दे रे, काहे दे भतार काटी, हमार मर्द लाए बा ना, हाँ? तो हम अपने मर्द से मांगवा। अरे काहे रे मोटकी, मोटकी, तोर मर्द हमार बेटवा नाई हो रे, हमार बेटवा नाई हो रे भतार काटी, अकेले मंगाए मंगाए कुल ही पेल लेती हो, लेती हो, हाँ? का नहीं फर्ज हम देवे के? का बूढ़ा, जौन बुढ़ऊ लावत हिन कुल दई दियत हूँ, हाँ? कुल दई दियत हूँ। यही ललकी दखिनहिया से तो खात हूँ, ले ले सथवा दियत हूँ, हमहू दियत हूँ। ललकी जिज्जी चला भागा जाई, बम पटाखा फूटे वाला है, हाँ। चला भाई बहन हम तो जात ही, तोरो सब जा। अब बूढ़ा जान लिया, तुहे एक लोटा पनिया हम ही देबे, हाँ। उन्हन दोनों नाई आई हैं, हाँ, उन्हन दोनों भतार काटी आई हैं नाई। तुही देब हम पनिया, हमही कामे आइब तोहरे। हम जानत है रे, हम जानत है रे मोटकी हमरे के कामे आई। हाँ, तोका हमें बतावे जरूरी नाई बा। अकेले मंगाए मंगाए कुल पेल लेथे, हमें नाई पता बा का? सेव संतरा अनार पेठा कुल लइके आ है, हाँ, कुल लइके सुखवा है, तोहरी कमरा में घुस गए है। तो हमें हमार कौन गलती बा बूढ़ा? जैसे तू संस्कार दिए हुआ अपने बेटउआ को वैसे तो, हाँ? पतोहियन के सब झूठे का गलती रहत है, बेटउअन के गलती रहत है। हाँ, बेटउआ टाइट है तो पतोहियन के चले ना। इधर ते सहिया कहत रे मोटकी, सुखवा बिगड़ गवा, सुखवा। अब झिनकुआ के पापा आइन है, तो तोहरे कमरा में जाए के रहना लेके, हाँ? तो हमरे कमरा में काहे गई? ई मुंडा कहबू कि हमरे ऊपर भड़कू, बूढ़ा? अभी खड़ा ना, चला हुई में से हमहू दे दे, तुहे दे दे, हमारी इंसानियत हो, हाँ? कि हम दे दे कुल खाए पिए के। ऐसन बा कि आपन अपने करेजे में डाल ले, अब हम सुखो बताई, आज ओका हम बताई, ओका हम जात जहिराई ओकर, हाँ।